कहूँ देखात नाई है दूर दूर से, अबहिन तक आइन काहे नाई? ए हमार सासू अम्मा, अबहिन तक आइन नाई। हमरे झिनकुआ के बप्पा कहत रहन सुबेरवा होते पहुँच जाबे। सुबेर से दुपहर होई गए अम्मा, अबहिन तक नाई आइन। कुल खनवा वनवा पानी होई गए ठंडाई के। हमरे बड़ा टेंशन हुआ था, आइन काहे नाई अम्मा? अरे मोटका दुलहिन, अउते होई, टेंशन ना लेव। बारिश के मौसम बाटे, के पता कि ट्रेनवा लेट वेट होई गए हुए। होए सकत है, भगवान करे ट्रेनवा लेट हुआ, हमरे झिनकुआ के बप्पा के साथे कुछ ना होए। हमरे तो बड़ा टेंशन होत है। सबेरे वाली ट्रेन से सजन घरे आ जाना, हाँ, सबेरे वाली ट्रेन से सजन घरे आ जाना। का जनी काहे जियरा एकदम से घबरात बाटे, ऐसन लागत बाटे कि कुछ गलत होए वाला बाटे। हे भगवान, हे माता रानी, हमरे झिनकुआ के बप्पा के सही सलामत घरे भेज दियो। बहुत टेंशन होत बाटे हम्मे। अरे मोटकी दुलहिनिया, फोनवा लगाए के पूछ ले कहाँ हइन, कहाँ नाई। इतना टेंशन फालतू में ले है तू। अरे हाँ हमार सासू अम्मा, ई तो हम सोचबे नाई करन कि फोनवा लगाए के पूछ ली। लाग गे फोनवा मोटका दुलहिन? हाँ अम्मा, घंटिया तो जात बाटे टुर टुर, लेकिन उठावत नाई हन, का जनी काहे। बड़की दीदी, गोड़ लागत है। खुश रहा ललका दखिनहा भइनी, खुश रहा, माँ कोख से बनी रहा, सदा सुहागन रहा, और का चाही? का भे बड़की जिज्जी, कुछ टेंशन वेंशन बाटे का? आवाजिया से लागत बाटे। आ हमारी जिज्जी बताओ, उ ललका दखिनहा आज हमरे झिनकुआ के बप्पा अइबे रहन सुबह वाले ट्रेनवा से ना, और अबहिन तक आइन नाई, दुपहरिया होई गए, न जनी कहाँ रह गइन। उहे टेंशन बाटे और कुछ नाही। अरे जिज्जी, इतना टेंशन ना लियो, झिनक लड़का थोड़ी ना है ना, अब्बे आ जइहैं, तू जैसा ही टेंशन लेत हयू। ए सासू अम्मा, सुबरवा से गोरत हू अपने पुतउआ के कि अइहैं तब खनवा खाब। अम्मा खाए लो खनवा, भूख लाग होई, लाई अम्मा खनवा? नाई दुलहिन, आवे दे बनवारी बेटवा के, तब खाइत है सथवे। सासू अम्मा, ऐसे सुबरवा कहत रहो कि रहा जा, आवे दे तब खाई, तब गोरत गोरत दुपहर होई गे, अब दुपहरा से लागत है साँझ हो जाए गोरत गोरत सासू अम्मा हो। मोटकी, ए मोटकी। हो देखा बड़की जिज्जी, बड़े जने आए गइन। और देखा बड़की जिज्जी, के आ बाटे संघरिया में, दादा रे दादाई। के आ बाटे रे? वही आ, बैग सैग लइके आहिन सथवा में, और मेहरारू थोड़ी ना लइके आहिन है, नाही तो। अरे हमरे झिनकुआ के बप्पा आए गइन, भगवान के लाख लाख गुजारिश कि हमारे झिनकुआ के बप्पा सही सलामत आए गइन। का लाया है? अरे मोरे रमवा रे रमवा, झिनकुआ के बप्पा, ई के हुए हो, ई के हुए? ई तो ककरा संगरी आवत है दिल्ली बम्बई से, आय ककरा संगरी आवत है यो? मेहरारू संगरी आवत है, तोहरे देखात नाई बाटे मोटकन, चश्मा लागे का तोहरे? देखात तो बाटे कि मेहरारू हुए, लेकिन केकर मेहरारू तो अपने संगरी लेके चला आयो है? के हुई? दूसरे मेहरारू के साथे थोड़ी ना आए, ई हमार मेहरारू है, हमार धर्म पत्नी हुए। बियाह कइके आवत है, हाँ, बियाह, तोहर सौतन हुए, सौतन। हे माँ माता जी, ए कुल देखे से पहिले हमार अखिया दिदवा फूट काहे नाई गे दादा? अरे हमार दादा रे दादा, अरे मोरे मैया। यह मोटकन, अखिया दिदवा फूट जात तो कैसे देखतू हमरे दूसर की मेहरारू का कि कितनी खूबसूरत आटे। देख, देख कितना खूबसूरत बाटे, ऐसे दूध बाटे दूध। और तुहसे बहुत सुंदर बाटी, देख तोसे लंबी भी बाटे, हमरे कनक बराबर में आवत आटे। और अखिया दिदवा फूट जात तो कैसे देखते रे हमरे दूसर की मेहरारुआ के, सुनर की मुनर की के। देख ले अखिया चिदुअर चिदुअर कितनी सुंदर या तोसे। अरे मोरी माई रे दादा रे बपई, हमरे बहुत तेज से चक्कर आत बाटे, ई कुल हमसे नाई देखाई रे दादा। अरे बाप रे बाप, जैसे हमरे हार्ट अटैक आ जाई, बचाओ। अरे हमार बड़की जीजी। अरे हमार मोटकी दुल्हनिया, संभारो अपने आप के, हमार बच्चा। बड़की जीजी, ए बड़की जीजी, खोला अखिया हमार बड़की जीजी है। तनी भर हनकिया दबा, बस हंसिया फूला हंस के उठे हनकिया दबा। ललका जीजी, नकिया छोड़ा, नकिया छोड़ा बड़की जीजी के। अरे हमार दखिनहा बहिनी, हमार जिंदगिया झंड बना दीस, ए बनवारिया दहिजरा पुतवा। ना रो हमार बड़की जीजी, ना रो, अब का करबू? अरे जवन हवक रातन होइगा हमार जीजी, बर्दाश्त करो हमार जीजी, ना रो हमार जीजी। हाँ बड़की जीजी, संभालो अपने आप के, संभालो। ई वक्त समझी तोहरे लिए कितना कठिन बाटे रे दादा। दीहिस रे मैया। अब केकरे लिए हम जियब, केकरे भरोसवा ई रहब मैया। का रे बनवरिया दहिजरक पूत, कवन कमी रहा रे, कवन कमी रहा हमरे मोटकी पतोहिया मा, जवन ते दूसर बियाह कइ के लावत रहे दहिजरक पुतवा? बता, बोल। मम्मी, इनके सब काहे रोवत हईन? कुछु नाहीं बेटवा, हमरे सबके देख के रोवत हईन, हमरे सबके देखिन ना त झटका लग गया बाटे, झटका ही नाते रोवत हईन। देखो तोहर मम्मी आज केतना खूबसूरत है, सुंदर लागत है ना, त इहे देख के झटका लाग गया बाटे, त ही नाते रोवत हईन। तू टेंशन ना ले हमार बेटा। देखत हयो सैया जी, हमार बेटवा के परेशान होइ जात बाटे, इनके सब रोना धोना करे हैं। चलो अंदर बताओ, अपने सबके कवन कमरा हुआ, हमरे सबके वहीं छोड़ दे, फिर आओ अपने मेहरिया से, अपने अम्मा से बतुआओ तू जौन बतुआ के हुआ। फिर ओकरे बाद तू जवन जवाब दियो खोई आके दियो। हमरे बेटवा के भूख लाग गया बाटे, ओका दूध पिए के समय होत बाटे। ठीक बाटे, चलो तोहरे सबके छोड़ी आई कमरवा में, फिर आए के हम बतुआइत है। हे बनवरिया दहिजरक पूत, हमरे घर में ना तोर कौनो जगह नाई बाटे, ना तोरे लिए, ना जौन कंजरनिया के लेके आए ना ओकरे लिए। जौने हाथे गोड़े से आए ना, वही हाथे गोड़े चला जा, निकल, निकल हमरे घर से दहिजरक पूत। रुको सासू अम्मा, रुको, इनके सबके ऐसे ना भगाओ, जब तक हमरे सवाल के जवाब नाई दे दिहे, तब तक हम जाए नाई देब। हमरे में ऐसन कवन कमी रहा जौन ये दूसर बियाह कैली ना? हमसे इतनी कवन बड़ी गलती हो गई जौन हमें इतना बड़ा जिंदगी भर के लिए सजा दीन है यार? हमें दिए जवाब, ये हमें जवाब दिए। बता झिनकू के बप्पा, बता तू हमरे साथे कैसे इतना बड़ा भारी गद्दारी करे, हाँ, कैसे करियो? हाँ बोल दहिजरक पुतवा बोल, कैसे करे हमरे मोटकी पतोहिया के संगरी इतना बड़ा गद्दारी है? कैसे तो गटई काटे हमरे मोटकी पतोहिया के, बोल तो बोल। आ, गटई काटे हैं? हमार गटइया तो बाटे सही सलामत है। अरे सासू अम्मा, हमार गटइया बाटे, गटइया नाई काटे हैं, तू टेंशन ना लियो। ये बड़की जिज्जी ऐसे बोलत हैं तहार बूढ़ा, सही में थोड़ी ना गटइया काटा बाटे। अच्छा अच्छा, कहावत कहत ही तब ठीक है। बोला तू काहे किहा दूसर बियाह है, काहे किहो? ए मोटकी, तोरे में कौनो कमी नाई बाटे, और तो बहुत ही अच्छी है, और तोरे संगरी हम बहुत खुश है, खुश है। लेकिन ई बियाह हम ना मजबूरी में करे है, मजबूरी में, हमें थोड़ा समझो, समझो मोटको। मजबूरी में? कवन ऐसन तोहार मजबूरी आ गया है जवन तुम्हें बियाह करे के पड़ा? कवन मजबूरी आ गया है, बताओ तू। देखो मोटी दीदी, इन्हें कुछ ना बोलो, ये हमार दुख तकलीफ मुसीबत देख के हमसे बियाह करिन है, तो इनके कौनो गलती नहीं बाटे, इन्हें ना बोलो। बहुते अच्छा है बनवारी जी, मोटी दीदी बहुते अच्छा है। हे भतार काटो, एक थप्पड़ मारब ना, सब घुमड़ैया खा गिरबू। मोटी दीदी कहते भतार काटो। कौनी ओर से मोट लागत है रे? हमसे तो मोट ते देखाते गधैया से, भैंसिया से। तै मोटी, तोर माई मोटी, तोर दादा मोटी, तोर भैया, भौजी, नात, रिश्तेदार, तोर पूरा खानदान मोटी रे भैंसिया। हे मोटकी, सुन, सुन, पहले हमार बतिया सुन ले, ओका ना बोल कुछ है। अच्छा, तो हम इन्हें ना बोले, तो का रोक ले कि हमसे मोटी वोटी ना कहे, हमसे ना बोले, ना तब ई में मार मारब ना कि इनकर नानी माई कुल याद आ जाई भतार काटो के। बतइबा बनवरिया कि डंडवा निकाल के लाई, बजाई पिछवे से। नाई, नाई, अम्मा, डंडा उंडा निकाले के जरूरत नाई परी, हम बताइत है।